कॉलेज में लंच करे। 12:30 बज गए बाटे, हाँ, 12:30 बज गए बाटे, 12 बज के 32 मिनट। हुआँ मत रखा भाई, लाइव अपने से चलते खाना खाए। आजकल खाना बाटे। और हाँ, हम अपने चार दोस्त के पास तब तक शेयर कर दी, लागत है। तो ये पहली बार वाईफाई से करते ही, ठीक है। और वाईफाई केकर है पता है? का नाम है बे? तो भाई नाम उनका ना ले सकी, पर आहे दूसरे के। और हमरे सब जीत बाटेन और अपने से चलते ही खाना वगैरह खाए। हियाँ से अच्छा होता, होता इधर ही आइए। चार्जर वगैरह हमसे इधर रख देते और हमरे घरे वाले वीडियो मत देखत जाया और हमें देख लिए तो मारा। और अमरजीत लाए बाटेन टिफिन में और हमहू लाए बाटे, देखा दो दो टिफिन, एक ही वाला और एक ही वाला। तो ब्रो यूट्यूब भाई एक जने पता नाहीं के देखत हैं भाई, चैनल पे नवा तो लाइक और सब्सक्राइब कर दो और चलते अपने से टिफिन करे। और अमरजीत आज इधर ही है, ठीक बा? तो दो जने बाटी, दो टिफिन बाटे, खाना बहुत ज़्यादा है। और आज हमसे ना, मतलब भाई जे भी है अवधी सुने में ठीक लागत है, लेकिन हमें बताई देगा, हमें आप सबसे बहुत ज़्यादा शर्म वरम लागत है। और शाम के भाई लाइव वगैरह ना आई पाउबे, ठीक बा? भाई निखिल पांडे, निखिल पांडे का भाई फोन बहुत ज़्यादा स्विच ऑफ चलत है भाई। तो और निखिल, कैसे बाटा? राधे राधे, हमरे तरफ से आपके राधे राधे, नौ तरफ से राधे राधे। ए, अपने घरे खाना हमें खिला, हम अपने घरे खाना न खिला दे रहे। थोड़ा छोटा भाई। भाई, तो कहते थोड़ा थोड़ा छोट से खियाए दे। और हाँ, हमसे जौन वाईफाई लीन बाटी ना, ई वाईफाई हमरे कॉलेज के पता नाहीं के कराए, हमरे पास इंटरनेट खत्म हो गया। सर्वेश ब्रो, ट्रेनिंग कहाँ तक पहुँचा बे? सर्वेश दोस्त हमरे जाते हैं, मतलब बाहर। बच्चा हो गया है जी भाई, मैं बच्चा हो गया हूँ, इसीलिए वाईफाई चोरी करी और उसके बाद भाई भोजन कर रही हूँ जी। ये भोजन, बहुत बहुत धन्यवाद। और सर्वेश दोस्त, तुम कुछ ना खाए पिए हो तो खाए पी ले। और हाँ, जितना भी जने देखा था सबके बहुत बहुत धन्यवाद। आप सब कैसे बाटा? और हमसे बाटी कॉलेज में। और यूट्यूब इंडिया से रिक्वेस्ट है भाई, हमारे से एक वीडियो ना वायरल कर देते, ठीक बा? और भाई शाम के लाइव ना आ पावे कि हमरे पास इंटरनेट ना बाटे, हमें हमारा फोन अब अपग्रेड करेगा है भाई। I love, भाई आप लो बी ई you you लिखे बाटा भाई, अपन अंग्रेजी सुधारा, ठीक बा? Same to you, brother. I love you you नहीं, आई लो भी ई। भाई, आई लो भी ई का होता है, हमें ना समझ में आवता। क्यों कुछ बोले अपने दोस्तन के पास यार, शेयर कर दे जा। भाई, रतलाम कहाँ बाटे? स्टेशन के नाम है का? तो भाई पूछे कमेंट। और अमरजीत, क्या हाल है भाई? ठीक है, चलो खा लो, मैं जा रहा हूँ। हाँ भाई, जा अपने बंदी के लगे, ठीक बा? हमसे खाना ना खाए चलते नीचे घामे में भाई, खाना खाए चले नीचे पढ़े। और हाँ, हमार फोन ज़्यादा चार्ज हो ना बाटे, फोन हमार चार्ज है 40%, तो जब तक लाइव चल पाए चलबे। और फ्री वाईफाई मिलिन बाटे आज। असल में हमार फोने में अपग्रेड वाला सिस्टम आए रहा ना, और ऑटोमेटिक हो गया, तो पूरा इंटरनेट खत्म। तो निखिल पांडे, पापा आए हैं भाई, तो पापा जी को हमारी तरफ से धन्यवाद बोल दीजिए और उनको बोलिए खाना पीना खा ले। भाई, स्टेशन का नाम, अच्छा, तो स्टेशन के नाम है। सर्वेश, कुछ खाए पिए कि नहीं? तो मैं निकल रही हूँ जी। आप जरूर निकलें, प्यार से निकलें, आराम से निकलें और जाए खाना पीना खाएं, ठीक बा? और यूट्यूब वाले भाई, जहाँ तक भेज पावा भेज दीजिए हमारे से वीडियो, ठीक बा? और के कोनो क्वेश्चन हमरे खातिर? भाई निखिल पांडे रो क्यों रहा है भाई? इसकी उसने चाटा मारा क्या? भाई सॉरी, हम ई सब बोलत है, का करी भाई? जे जितना भी जने देखा था, लाइक वगैरह नहीं करे बेटा, तो कह दे जा और खाना पीना खाए को हमरे साथे आइए और अपने दोस्तन के पास भेज दे जा। और भी सुने में अच्छा लगा था कि नहीं, बता दे जा, ठीक बा? और कहाँ कहाँ से आप हम सब बता दे जा। और भाई बहुत जल्दी इलेक्शन लड़ भाई। अरे भाई, जिला पंचायती प्रधानमंत्री। भाई, प्रधानमंत्री वाला एकदम 35 साल के होइ जाई। हाँ, खाया। सर्वेश दोस्त, तू अपने डाइट के ध्यान रख्या और जौन कहे रहा ओका जरूर किया, ठीक बा? ज्यादा नौटंकी मत किया ना, तोरे साथ हम नाटक करब अच्छे से। साला अमरजीत बोल क्यों नहीं रहा है? भगवान, भाई, मैं भगवान नहीं हूँ, इंसान हूँ। ओके ब्रो, सर्वेश पहुँचे के बाद फोन किया, ठीक बा? और निखिल भाई, का हाल बा हो? राम राम सब जने के, ठीक बा? आप सब राम राम नाहीं बोला यार। और हाँ, गुड आफ्टरनून तोरे से एक भाषा में। आओ बता दे, लाइफ कैसे चलत है भाई? बाय बाय, कोई बुलावत है क्या? कहाँ जा रहे भाई निखिल? हेलो। निखिल के कह दे, अपने ओका भेज दे भाई, अपने ओका भेज दे लिंक ये। ठीक बा निखिल? अविनाश यार, अविनाश के भेज दे, अविनाश के। हेलो, तू कुछ बोले तबे हम कुछ बोल पाबे। हेलो ब्रो, केउ कुछ बोले तबे हम कुछ बोलबे। और यार निखिल यार, तू हमें लाइक आजकल। हाँ भाई, जेकर शादी तय हो जाती है, वो काहे लाइक वाइक करे, समझत है। निखिल, हेलो, एक बात सुनो यार निखिल, तोरे बारे में एक बात सुने यार। तीन चार दिन। तुम्हें पूछ रहे भाई, तुम्हें पूछ रहे भाई। अंकल को मेरी तरफ से राधे राधे बोल दीजिएगा। और उसके बाद निखिल कौन से बात पे भाई, और निखिल पूछे थे कौने बात पे। और थोड़ से देर खातिर इंटरनेट नाहीं रहन, काहे वाईफाई है, मनई पता नहीं कहाँ चला गया रहन। ठीक बा? बात यही है भाई, अब कुछ देर टाइम दे यार, आ रहे हो तुम छोड़कर। और अब खैर पराठा खाते हैं। निखिल अमरजीत तो कहा था ना, अब खा ले पराठा खाते ही, तो हम मजा लेते हैं। और गलती से तोहरे घरे हमार से फोन लग गए रहन, तो झूठ बोले के पड़ा। बताइए। हेलो, के कुछ बोले यार, मतलब हम इनको बोल दी, ऐसे भी झल्लिवाई दे। भाई, दो बंदे कौन है, तीन बंदे कौन है जो हमें देख रहे हैं? भाई, एक बार मैसेज कइ दे जा सब जने। थोड़ी हम खड़ी हिंदी अवधी मिक्स कइ के बोलत है, कुछ हमरे समझ में ना आया होता। अगर बिरजू हो तो उनको कहीं खड़ा करा, बैठा ना। सही कहता है। हेलो भाई, केहू जने सुपर thank को इनके दे देवा करा, ठीक बा? अगर केहू जने हमें सुपर thank दे जाबा ना, तो हमार भला वला हो जाए। और उम्मीद करते ही आवाज हमार नीचे ना जाते ना, पीआईडी जौन दिन पता चल गया ना, कहीं अब तो हिये ना ही बैठे लायक तार करम बा। और एक जने के देखा था हमने। भाई, तीनों जने के बहुत बहुत स्वागत है। खाना पीना खाए कि नहीं? भाई से कुछ बोलते नहीं बाटे। कि कुछ बोले यार। भाई, केउ कुछ बोले भाई? चारों जने के बहुत बहुत स्वागत है। और वीडियो कहाँ से देखा था हमारे से के? भाई, चैनल पर जब भी नया हो, लाइक वगैरह कर दीजिए। भाषा हमारे से समझ में आवत है कि नहीं? भाई का फोन आ गया, ठीक है, भाई का फोन आ गया, भाई जा रहा है बात करने। और आप लोग को कैसा लग रहा है, ठीक है? अपन लोग अवधी में बात करें, खड़ी हिंदी में बात करें, एक बार बता दीजिए। और कैसे हो आप सब? कोई कुछ बोलेगा? मोबाइल में चार्जर आ गया। हमारे निखिल है क्या? निखिल है। तो भाई निखिल हमारे साथ लाइव में नहीं है, वो उनका कॉल आ चुका है भाई को। अरे ला निखिल। हाँ, आइए, इधर ही है। भाई से बतिया। इधर ही आइए, सट के बैठ जाइए। बोला। लगा। हेलो। इस साले, हाँ, चिल्ला भाई जिन। थोड़ा धीरे बोला। हेलो, बोल अब। बस आप एक दुआ बाटे, जौन हाल बाटे, पता उता नाहीं लागत है, पता उता तहन लागत है। अब बताओ, तोहरे घरे गलती से फोन लग गया हम। पे 5G मतलब पता नहीं केकर इंटरनेट मिला रहा ना, और यही वजह वही टाइम पे नेट चलत रहन, पर अपने से लाइव मतलब बंद होइ गया एकाएक। सबसे सॉरी, और प्लीज अब के टाइम पे जे भी देखत होई देख लेत जा। और यह हमरे से कॉलेज के वाले एरिया जहाँ मैच वगैरह होते, और हमरे पीछे अमरजीत हैं, ठीक बा अमरजीत? हियाँ दुई वीडियो बना ली, एका यार शेयर कइ दे, ये अपने फोन वाला अपने दोस्तन के पास शेयर कर यार। तो भाई, तो हाँ, हम बहुत ज़्यादा मजे में ही। और का हो मैसेज ना, मैसेज ना, हमार नाम है रवि और हमरे आईडी के नाम है ओरी सुल्तानपुरी से बागी में। और घाम वगैरह देख लीजिए कितना तेज भवा, इतना तो आप सबके पता ही है ब्रो। और हमरे आईडी के नाम है, और देखा ये चेहरा पे धूप वगैरह जब पड़त है ना, हमें बहुत अच्छा लागत है। हमें तब एक ही लाइन याद आवत है सिद्धू मूसेवाला के, जेकर नाम है "चोबरा दे चेहरे उते नूर दसदानी, एथे उठूंगा जवानी ते।" ओकरे बाद वाला शब्द हम नाय बोलित, ओका तभी बोलती जब गाई थी। और भाई तीन लाइक होइ गए बाटी, तो ओकरे खातिर बहुत बहुत धन्यवाद आप सबके। और अपने से के दोस्तन के पास शेयर कर दीजिए, ठीक है? तो हम हिये जौन बोलत ही, एकर मतलब वो 2-4 सेकंड बाद आप सबके सुनात है वो। एकर मतलब जौन आप सब मैसेज करते हो, तुरंत आवत है, पर जौन बोलत ही 2-3 सेकंड बाद, तभी बहुत जने ना स्किप करके चला जाते हैं। और पीछे बाटेन हमार दोस्त देखा अमरजीत, हुआँ अनुवादी करते हैं, हम हियाँ अनुवादी करते हैं। कुल मिला के हमसे बाटी कॉलेज से बहुत ज़्यादा दूर, और दुइ जने देखत हैं तो दुनों जने के बहुत बहुत स्वागत है। आपसे देखा कहाँ बाटी, कॉलेज में लंच करे के बाद सीधा आइ गए अपने से यहीं साइड, ठीक बा। और ड्रेस वगैरह हमार कैसे लागत है तुम्हें से के, और चेहरा पे नूर देखा, अब एकदम गजब लागत है ना। टोपी निकाल दी कि पहने रही, क्यों हमें बताए। और हाँ, आप सब अपने दोस्तन वोस्तन के पास यार शेयर कर दे जाओ करो, और हमें सपोर्ट करत जा, हमें बहुत ज़्यादा ज़रूरत है आप सबके। तो फिलहाल यही मतलब का बोली अबे का ब्रो, बाल वगैरह मतलब मुंडन करा रहे ना, मुंडन करा रहे, और यही वजह देखा थोड़े से रूसी टाइप दिखाता। भाई, दुइ जने के देखत है, केहू मैसेज वगैरह कइ दे, हमें मजा आइ जाए रच के। और टोपी लगाइ ली कि नाहीं, ठीक बा। वैसे टोपी लगाए के बाद हमें कुछ ज़्यादा ही अच्छा लागत है, और आप सबके कैसे लागत है, हमें बताए दे जाए। तो फोन ले लीन बाटी बाएं वाले हाथ में, ठीक बा, दायां वाला हाथ टोपी सही करे में बिजी बाटी, और छाया में अपने से रच के चलती। देखा, यहीं साइड छाया, वहीं साइड पीछे अमरजीत है ना, और दुइ जने पे यार पता नाहीं के देखत है, मैसेज वगैरह ना करते हैं, जानता हूँ अमरजीत। तो हमरे अगर हियाँ बाल होते तो उड़ाए, जानता, जेठालाल के बेटवा के नाई। तो आप सब तारक मेहता वाला कार्टून वगैरह बोले तो शो वगैरह देखेन होबा, तो मैं जेठालाल हमार फेवरेट कैरेक्टर हैं, ठीक बा। आप सब देखा करा, और केहू कुछ पूछे तभी हम कुछ बोलब। भाई अनुज किन ईशांत, ब्रो ईशांत कैसे बाटा? और यार लाइव में हमें देखे खातिर तहार बहुत बहुत धन्यवाद। और तबीयत कैसे बाटी तहार? हेलो भाई, हमरो तरफ से हेलो भाई, कैसे बाटा? और तबीयत कैसे बाटे, कुछ बताए दे हमसे के। बढ़िया हूँ भाई, अपना बताओ भाई। अपना भी सब कुछ बहुत बढ़िया है। और आईटीआई कॉलेज में लंच यार करे के हमसे आए के बाटे यही साइड, मतलब जहाँ यहीं हमसे मैच वगैरह खेले थे ना, वो देखा पीछे कितना तेज धूप आहे। ठीक है, हम बाटी और हमरे क्लास के देखा अमरजीत हैं। ठीक है, और बताओ जा आप सब कैसे बाटा। और हाँ यार, चैनल पे लाइक वगैरह ना करे बाटा तो लाइक वगैरह कर दे जा और अपने दोस्तन के पास यार भेज दे जा ओकरा। और कुछ दिन से वीडियो ना डाल पावत है, का करे इंटरनेट हमें ना मिल पावत है। और हियाँ बागी में आई बाटी, का करे हियाँ 5G हमार से चलत है, का करे 4G वाले में नेट खत्म हो जात है। ठीक बा। और कॉलेज गए हो? हाँ भाई, कॉलेज आए बाटी। गारोपुर कब आ रहे हो भाई? भाई रिकनेक्टिंग, 5G खत्म लागत है कि नहीं तो ऐसे के। ब्रो, क्यों कुछ बोले? हाँ, फोनवा सोचते यही पैसे रख दी पेड़वा पे, जाना मर्जी। तो ब्रो, फोन के पेड़े में सेट करती, ठीक बा? और अगर गिर उर पड़े तो हमार कुछ ज़्यादा नुकसान हो जाए, बस थोड़ सा और यार, ओकरे बाद ये देखा, यही जगह में फोन रखत ही, पर रखात नाई बाटे। अरे यार, अमरजीत, हियाँ यार, कहाँ रखा है फोनवा? हाँ? मतलब? जीबी? 10 का? तो 100% ही फोन है, देखा, कंप्लीट हो गया बाटे, ठीक बा। और एमे अपने से नया सॉफ्टवेयर डाले बाटी। तो ब्रो, अमरजीत बतावत हन कि आज अपने से 5G वाला 4 जीबी यूज कर लीन हियाँ उते मान। और इंस्टॉल now के देखा ऑप्शन आए के बाटे, तो हमसे दिखाई देते, ठीक बा। इंस्टॉल now के ऑप्शन आए के बाटे और अपने से अब चलते एका इंस्टॉल करी। और ई नया फोन बनाए बाटी ऐसी वीडियो एडिटिंग करे खातिर, और यही रीजन है फोन हम बनावत रहे, तो यही वजह से डेली ब्लॉगिंग वीडियो हम ना डाल पावत ही। अगर एक फोने में, एमएन वाले फोने में, मतलब हमार कुल चीज़ है, घरे के कॉन्टैक्ट नंबर, रिश्तेदार के, यार दोस्ते के, तो ई वाला फ़ोन मतलब एक टाइप से बिजी रहत है। तो यही फ़ोन में आप अपने से आराम से वीडियो एडिटिंग कर सकत ही। और आप सब हमार वीडियो कहाँ से देखत है, हमें बताई दीजिए। अवधी आप सबके समझ में आवत है कि ना, इहो बताई दीजिए। जे भी चैनल पे नया हवा, और लाइक और सब्सक्राइब कर दे। और ई सॉफ्टवेयर इंस्टॉल हो चुका बा, ठीक बा, सॉफ्टवेयर इंस्टॉल हो चुका बा। और अब अपने से एक करते ही बंद। बाकी जे भी हमें देखत है, ओकर बहुत बहुत धन्यवाद, ठीक बा। साड़ी बनारस के छोड़ा। ब्रो यार, के कुछ मैसेज करे तभी तो हम कुछ बोलम। Do not allow कह देते ये, ठीक बा, डिसेबल। ब्रो, जे भी देखत है, कुछ मैसेज कर दे, फोन अपने से बनावत है, ठीक बा। मैसेज हम देखत है, और ई फोन यार कतौ रखाई जाए, एकदम मजा आई जाए। तो कुल मिलाए के का फोन पेड़ पे टेक लाई दिन बाटी अपने हाथ के, और फोन वही के वजह से टिका बाटी। और बस यही एक बार कंप्लीट हो जाए। तो वहीं से हमसे अगर कुछ पूछे के हो तो आप सब हमसे पूछ सकत है, ठीक बा। Do not allow mobile data कह देते, कुल झंझट ही खत्म। ब्रो, केहू कुछ पूछे तबे तो हम कुछ बोलब। और ईशांत अगर हमें देखत है तो से हम कुछ पूछे चाहते ही। अनुज के नाम से कागरी बनाए बाटा आईडी है। और ईशांत अगर हमें देखत है तो से हम कुछ पूछे चाहते ही। भाई, लाइव में ये वाला सिस्टम एकदम घटिया है ना, हम तोहें से कुछ रिप्लाई करब, वो सुनाए 10-12 सेकंड बाद, तब ही बहुत जने छोड़ के चले जाते हैं ना। ए, देखा, अमरजीत खड़ा है। देखा, हमार जीत खड़ा है। ये तो दोबारा होइला। अरे नहीं, दोबारा कैसे हो गया यार? मतलब अगर ई 11% होई, एकरे मतलब होत है, अगर ना भा तो समझ लो बंद होई गवा। और यूट्यूब पे अपने से चलते ही नया फोन में वीडियो बनावे, ठीक बा? बाकी जे भी हमें देखत है, हमरे ख्याल से अवधी बोलते ही, यही वजह से बहुत जने चला जाते हैं। हेलो ब्रो, आप सब लोग कैसे हो? कोई कुछ बोलेगा हमसे, कोई कुछ पूछना चाहे? और ये हमरे फोन एक पहले स्क्रीनशॉट आए, देखा, एमे नए के फोन में 55.8 दशमलव। हेलो। भाई, मतलब, जे भी टाइपिंग करत है, ओकर ई सब इतना नीचे देखाई लागत है। आप तो जाना था। आज ही देखते ही भाई 13 हो गई, मतलब, होता है। तो ई वाला फोन कुल मिलाए के यार दोबारा अपडेट लेता है, पता नहीं का करी। और हमें हमारे एक दोस्त देखे थे ना, अमरजीत, जौन की एनवा देखा पीछे, ठीक है। और ये फोन 32% चार्ज है, टाइम होता है 1 बज के 18 मिनट और हमसे बाटी कॉलेज वाले बागी में, ठीक बा। और पता नहीं कि हमरे रिश्तेदार के बताए दे हम ब्लॉगिंग करत ही और पता नहीं कि हमरे गाँव वाले के दिमाग के भर दिन बाटे, मतलब, और सब जे भी, मतलब, ना जानते हैं ब्लॉगिंग वगैरह के बारे में, उनका से लागत है हम टाइम पास करते, ठीक है। तो हमें जे भी देखत है, पता है ज़्यादा जने ना देखत है, पर ये सब ना करे के चाही। केहू कुछ करत है तो ओका करे दे के चाही। और अमरजीत यार, मतलब, बहुत घटिया काम करत है, जाना। तो अब हम एकरे फोन एक डेवलपर वाले मोड में आइ गए बाटी, ठीक बा। एमन का बोली कि कुछ मैसेज नहीं आवता। यही में एक ठे यार ऑटो अपडेट के ऑप्शन होते ना, वही मिल जाए तो बंद कर दी। ग्राफिक डिजाइनिंग वगैरह बंद कर दिन बाती। और का बताई अब? तो एक जौन भी बोलते ही एग्जैक्टली 10 सेकंड बाद आप सबके सुनात है। और ई लाइव के पता नहीं कैसन फीचर है, यूट्यूब अगर हमें देखत है तो हम रिक्वेस्ट करते हैं एका जल्द से जल्द सुधार ला। हमारे से बहुत ज़्यादा व्यूअर यही चक्कर में चला जाते हैं। का करी, उन्हीं से लागत है हमसे उनके बात के रिप्लाई नहीं देते, जबकि हमसे तुरंत रिप्लाई करत ही, पर सुनात है 10-12 सेकंड बाद। और हमरे हिचकी आवत है, पता नहीं के याद करत है इतना। और दो जने हमें देखा था, दोनों जने के बहुत बहुत स्वागत है। और तीन लाइक कंप्लीट हो गए बाटे, तो जे भी नया देखा था वो यार लाइक कर दा, और चैनल पर नया हो तो सब्सक्राइब कर दा, और हमसे से बात कर। अवधी ना समझ में आवत होई तो खड़ी हिंदी बोले खातिर बोल सकत है। और ये दोबारा अपडेट होता है। तो आप सबके बहुत बहुत स्वागत है हमारे लाइव वाले सेक्शन में। यह है हमारे से एक बाग, जहाँ हमसे कुल मिलाए के घूमे टहरे आई थी और बकैती करे आई थी। ठीक बा, आप सबके कोनो क्वेश्चन हमरे से खातिर तो पूछ सकत है। और भाई केहू कुछ बोले तभी तो हम कुछ बोलब। और गिरगिटान हमरे हाथे के लगे से चला गया। और ठीक बा, तो फिलहाल हमें केहू नाहीं देखा था। अमरजीत, निखिल के पास एक ही मैसेज छोड़ दा, निखिल के पास। मैसेज लिखते हैं। हाँ, कहि दे भाई, अगर मतलब एक ठी बात होइ गई बाटे, अगर टाइम होई तो एक ठी चाहे मैसेज करा, चाहे कॉल करा। तो जे भी देखत है यार, एक ठी मैसेज कइ दे, तो आप सब एक ठी कॉल कइ दे। और हमरे अमरजीत दोस्त हुआँ बैठे हैं, उन्हन के फोने में वाईफाई लेन बाटे, ठीक बा? अगर हम अपने फोने से फोन अपडेट कर रहे तो सब खत्म। भाई ओम प्रकाश भाई का बहुत बहुत स्वागत है अपने लाइव वाले सेक्शन में। और ब्रो, कैसे हो आप? और अपन लोग हैं, ये देखो कॉलेज का ये बाग है ना, यहाँ पे। आप कहाँ से हैं? तो भाई ओम प्रकाश, हम हैं उत्तर प्रदेश सुल्तानपुर ज़िले से। आप कहाँ से हैं, हमें बता दीजिए और लाइक और सब्सक्राइब करके हमारी यूट्यूब फैमिली का हिस्सा बनिए, ठीक है? और कौन से राज्य से हैं आप, एक बार बता दीजिए। और अपन लोग अवधी में बात करें कि खड़ी हिंदी में? और ब्रो, यूट्यूब पे वीडियो नहीं डाल पा रहा हूँ क्योंकि इस फ़ोन का स्टोरेज पूरा कंप्लीट हो गया है, तो हमने एक नया फ़ोन बनाया, ठीक है, मतलब कूड़े कबाड़ से। ये वाला वैसे तो पापा वाला फ़ोन है, पर ख़राब हो गया था, तो हमने इसमें नया मदरबोर्ड डाला और नया सॉफ्टवेयर डाला, तब जाके ये चल रहा है। और इसमें एक बार सॉफ्टवेयर हमने डाउनलोड किया तो वो रिजेक्ट हो गया, तो दोबारा हो रहा है। और ओम प्रकाश ब्रो, देख रहे हो तो यार लाइक और सब्सक्राइब करके डन का मैसेज कर दो, ठीक है ब्रो। और हमारे साथ जुड़ने के लिए बहुत बहुत धन्यवाद भाई। कोई कुछ बोलेगा, जो भी सुन रहा है, देख रहा है? भाई आजमगढ़ से है आज, भाई अपना आजमगढ़ से है। अरे यार। भाई आजमगढ़ वाले का बहुत बहुत स्वागत है लाइव में। भाई लाइक और सब्सक्राइब कर दिए तो एक बार डन का मैसेज कर दो। अवधी आपको समझ में आती है भाई? आपके साइड आजमगढ़, मतलब हम लोग कभी नहीं आए हैं, तो जानना चाहते हैं वहाँ पे अवधी लैंग्वेज बोली जाती है कि नहीं? आजमगढ़। बोली जात होए ना? बोली जात है। भाई। रिश्तेदारी है हमारी। तहार? आजमगढ़। भाई आज और ये भाई। आजमगढ़ में इनकर रिश्तेदारी है ओम प्रकाश जी, ठीक है? अब भाई लाइक सब्सक्राइब कर देना हो तो एक बार डन के मैसेज कर दे यार, ठीक बा? और आजमगढ़ में अवधी बोली जाती है, जान के हमें बहुत खुशी भई। बाकी जब आजमगढ़ चलत हमें बताया ब्रो। आजमगढ़ अपन लोग जब भी आएंगे ना, एक ब्लॉग वीडियो डाल देंगे, आप सबको पता चल जाएगा। ओम प्रकाश ब्रो, तबीयत कैसी है आपकी? और आपके साइड धूप वगैरह हो रही है कि नहीं ठंडी में? और ठंडी आपकी कैसी बीत रही है? भाई कोई कुछ बोलेगा? कहाँ पे है रिश्ता? आजमगढ़ के कौने एरिया में है रिश्ता? बोल। यार। बोल, बोल, बोल। इधर साइड आओ, बैठ, इधर से मस्त दे। हाँ? अरे बहुत पहले आओ तो का बोला था, कब सुनात कब बा? तू हमें ये बताओ, आजमगढ़ में कहाँ बा रिश्तेदारी? जल्दी बताओ, जल्दी। नहीं, नहीं, रिश्तेदारी भाई ससुरारी है। भाई, इनके भाई के ससुरारी है, ठीक बा? अमरजीत के भाई के ससुरारी है आजमगढ़ में। कहाँ बाटे, एका बतावा। वो यार, कंफर्म करेंगे। हाँ, जल्दी सोचा भाई, सोच के बताओ थे, ठीक बा? अब बताओ, ठंडी उंडी तोरे से कैसे पड़त है? और अवधी में आप सब पहली बार लाइव देखत है कि ऐसी पहले अवधी में केहू लाइव करत रहन और आप सब देखे बाटा? हमें एकदम बताई देत जा भाई, जे भी देखत है। भाई वो सोच रहा है, उसे अपने भैया की ससुरारी नाई पता बा। अरे राजू भाई के। गाँव के नाम नाई पता बा। जल्दी बताओ यार। आजमगढ़ के आस पास अम्बेडकर नगर है ना भाई? आजमगढ़ के आस पास का अम्बेडकर नगर है? अच्छा, हुआँ अम्बेडकर नगर से कितना दूर है आजमगढ़? हुआँ अम्बेडकर नगर से आजमगढ़ कितना दूर है भाई? ओम प्रकाश, बताई देबा? अमरजीत, जल्दी बताओ यार, वो बंदा कब से पूछत है ना, ओम प्रकाश भैया। तो भाई, ई फोने के पासवर्ड आपको तो पता बार देख रहा है, आपको तो पहली बार देख रहे हैं भाई, धन्यवाद बतावे खातिर। और आप, मतलब, हम ई पूछे जाते ही, लाइव, मतलब यूट्यूब पे लाइव वीडियो पहली बार अवधी में देखत है कि ऐसी पहले केहू करत रहा ना, आप ओका देखे रहा? हम ही जाने चाहते कि अवधी में पहली बार लाइव देखत है ना आप, ओम प्रकाश भैया? भाई बताई दे यार। और हाँ, हम नया नया क्रिएटर है तो आप पहली बार देखिए। और मजाक नाहीं करते, आप सब यार प्यार दा, सपोर्ट दा। भाई बतावे खातिर बहुत बहुत धन्यवाद। और ई आहे टाइमिंग जानते हैं, लंच भवा बाटे कॉलेज में और हमसे खाना पीना खाए के हियाँ आए बाटी बागी में। का करी, एका अपडेट करे के रहन ना ई वाला फ़ोन। ये देखा, अबे 41% भा बाटे, ठीक बा, 41%। बस ये 100 हो जाए तब अपने से चली स्कूल में और आप सबके स्कूल दिखाई दी। भाई बतावे खातिर बहुत बहुत धन्यवाद। और चैनल पे यार पहली बार विजिट भा बाटा तो प्लीज़ लाइक और सब्सक्राइब करके हमारे से सपोर्ट करत जाए। का करी, अवधी लैंग्वेज में हमहू से यार कुछ करे चाहते, जैसे पंजाब के आर्टिस्ट पंजाबी लैंग्वेज के इंटरनेशनल बनाए देहन, हमहू से चाहते कि आप सब सपोर्ट करत जाए और अपने से अवधी के मतलब बहुत आगे ले जाए इंटरनेशनल लेवल तक, ठीक बा। और एआई एक टाइम पे ऐसे आ जाए कि अवधी के ट्रांसलेट करके दुनिया वाले के बतावे, और वही टाइम पे नज़ारा एकदम देखे ला रहे कि नहीं ब्रो? तो यही वजह से यार हमें ऐसा है कि आप सबके सपोर्ट चाहिए कि अगर उत्तर प्रदेश के क्रिएटर के उत्तर प्रदेश के जनता सपोर्ट करे तो दुनिया वाले सपोर्ट करें के पड़े। पॉपुलेशन हुआ के आम आदमी उनका सपोर्ट कर दे तो देखा अपने स्वयं के एक बारे में जाना थी, ठीक बा? तो ऐसे सेम चीज विराट कोहली कहाँ पे पढ़ाई हो रहा है, कॉलेज के ग्राउंड वाले एरिया में, यहाँ साइड मतलब पूरा पेड़ वगैरह लगा है, ये सब सरकारी ज़मीन है। और कॉलेज हियाँ से पड़ी है 500 मीटर दूर। आईटीआई कॉलेज सरकारी, आप सबके पता होई कितना बड़ा होती है, मतलब रूम है हाँ उतना दूर, ठीक बा, और अपने से बाटी हियाँ। भाई आईटीआई कॉलेज में आरएसी ट्रेड से है हमारे से के एसी वाला काम, ठीक है, एसी वाला काम। अब तू के फोन मत करो उससे ब्रो। तो हुआँ के जौन आजमगढ़ में भगवानपुर है, हुआँ के कौनो खरंगा बाईपास है, उही के पास है इनकरे भैया के ससुरार, ठीक बा। और हमहू के आप सबसे बात करके बहुत ज़्यादा अच्छा लाग ब्रो। और लाइक और सब्सक्राइब कर दिन हो तो एक बार डन के यार मैसेज कर दे और सपोर्ट कर अपने छोट ब्रो। बाकी तोहन से लिया के चलते ही अपने आईटीआई कॉलेज के साइड है। भाई कोई कुछ बोलेगा? कोई कुछ बोलेगा ब्रो? ब्रो कोई कुछ बोलेगा यार, तभी तो अपन लोग कुछ बोलेंगे। भाई पांचों लोगों का लाइव में बहुत बहुत स्वागत है, और जिन्होंने अभी लाइक और सब्सक्राइब कर दिया वो डन का मैसेज कर दें। और आप लोग हमारी वीडियो को कहाँ से देख रहे हैं ये भी बता दीजिए। और आप लोग को अवधी लैंग्वेज के बारे में पता है कि नहीं, जो उत्तर प्रदेश में बोली जाती है ग्रामीण इलाकों में। और अभी अपन लोग हैं आईटीआई, तो मैं हूँ अपने कॉलेज के ग्राउंड वाले एरिया में। ये पूरा बाग है, देखो पीछे के साइड मैच वगैरह होता है और उस साइड पे, ठीक है, वॉलीबॉल वगैरह होते हैं। तो अपन लोग हैं कॉलेज के ग्राउंड एरिया में, यहाँ पे मतलब पेड़ वगैरह लगाया गया है। श्वेता सिंह, श्वेता सिंह जी का, कहाँ से हो? मैं उत्तर प्रदेश के सुल्तानपुर ज़िले से हूँ। आपको इस जगह के बारे में पता है कि नहीं श्वेता जी? और मैं यहाँ पे आया हूँ इस फ़ोन में नया सॉफ्टवेयर डालने, ठीक है। अभी वो 50% हो गया था जहाँ तक मुझे पता है, हाँ 59% हो चुका है ये। और वैसे श्वेता जी आप कहाँ से हो? श्वेता जी आप कहाँ से हैं? प्लीज़ आप अपने एरिया का नाम बता दीजिए, आप कहाँ से हो और आपको अवधी लैंग्वेज के बारे में पता है कि नहीं? ब्रो, आप लोग कहाँ से हो, एक बार बता दीजिए जगह का नाम, आपके एरिए का नाम, जो वहाँ का प्रचलित हो, ठीक है। और जी, जो भी चैनल पे नए आए हैं, वो लाइक और सब्सक्राइब कर दे ब्रो, और अपने भाई का हौसला बढ़ाएं। इससे ज़्यादा क्या ही बोलूँ। श्वेता जी, अभी तक आपने बताया नहीं। और ओम प्रकाश ब्रो, अगर देख रहे हो तो यार, एक मैसेज कर दो, और लाइक और सब्सक्राइब कर दिया तो एक बार डन का मैसेज कर दें आप लोग। ब्रो यार, मैसेज नहीं आ रहा भाई। Come on. भाई, कोई मैसेज करेगा तभी तो हम कुछ बताएंगे। उत्तर प्रदेश, सुल्तानपुर, अयोध्या के साइड। अब आप सबको पता चला। बाकी जो भी देख रहा है, मैसेज वगैरह कर दे। इसे मुंह लटका के बैठने से कुछ ठीक नहीं होगा, समझे? थोड़ा खुश रहा करो, जितना खुश रहोगे उतना ही ज्यादा भगवान तुमको खुश रखेंगे। इसी बात पे थोड़ा सा स्माइल कर दो। हाँ, अरे, ओ तेरी, थोड़ा सा। तो इसे देख के आप सबको हंसी आई कि नहीं? समझे? थोड़ा खुश रहा करो, जितना खुश रहोगे उतना ही ज्यादा भगवान तुमको खुश रखेंगे। इसी बात पे थोड़ा सा स्माइल कर दो। हाँ, अरे, ओ तेरी, थोड़ा सा। इसे मुंह लटका। हेलो, कोई कुछ बोलेगा ब्रो? ब्रो, कोई कुछ बोलेगा यार? अमरजीत यार, चला, केउ कुछ बोलत नाहीं बे। काव? अबे नाहीं, अबे नाहीं। अच्छा, हो जाए दी। ला, जैसे उहे बताए, ठीक बा? एका बंद कइ देब साला के। हेलो, केउ कुछ बोले अब? यार, केउ कुछ बोले, मतलब? हेलो ब्रो, कोई कुछ बोलेगा? भाई, मैं भोजन कर रही हूँ, तो भोजन कर लिया, ठीक बा? और चारों जने में से जे भी लाइक और सब्सक्राइब नाहीं करे बा, लाइक सब्सक्राइब कर दा और अपने से बात करत जा। और यार, एक ठी मैसेज कइ दे जा सब जने, जे भी नया है, पुरान है यार, डन के मैसेज, जेकर भी लाइक और सब्सक्राइब कइ दिन बा। और तोहरा से एक बैक कैमरा से एक नज़ारा देखावत है। तो यही आए वो एरिया हमरे कॉलेज के, जहाँ पूरा होत है, ठीक बा। और अमरजीत दोस्त हुआँ बैठे हैं और हम आप सबके बैकग्राउंड वाले कैमरा से पूरा चीज़ दिखावत है, ठीक बा। और आप सबसे मैं अवधी में बात करूँ कि खड़ी हिंदी में बात करूँ, आप लोग बता दीजिए। और अपन लोग यहाँ पे मस्ती करने आते हैं। हेलो ब्रो, चेहरे का नूर किसी को दिखा, सिद्धू मूसेवाले के गाने जैसा, ठीक है। चोबरा दे चेहरे उत्ते नूर दसदा नी, इत्थे उठूंगा जवानी ते जनाजा मिठिए। कोई कुछ बोलेगा तभी तो मैं कुछ बोलूंगा ब्रो। और यूट्यूब इंडिया से रिक्वेस्ट है ब्रो, हम लोग के लाइव वाले सेक्शन को यार जितनी दूर तक हो सके उतनी दूर तक भेज दिया करो। और अपन लोग भी मतलब मेहनत ही करते हैं, मजाक थोड़ी। जी मुझे दिखा, बताने के लिए बहुत बहुत धन्यवाद आपका। बाकी और कोई मैसेज करना चाहेगा ब्रो? और कोई मैसेज करना चाहेगा? हेलो, कोई मैसेज करेगा तभी तो हम कुछ बोलेंगे ब्रो। अमरजीत हुआँ हैं पीछे, और हम फिलहाल बैठ के बाटी, ठीक बा। और इतना ऊपर करे से तब जाके रच के अच्छी वीडियो आवता। और हियाँ कैले थे तो चेहरा पे धूप वगैरह, ठीक बा। तो ब्रो, जितने भी लोग मुझे देख रहे हैं, कहाँ से हैं आप सब? और आजकल हमरे लाइव में ज़्यादा मनई ना आवत हैं और शाम के लाइव वगैरह ना आ पावे, काहे इंटरनेट ना बाटे। और हम सबसे बताई चुका है कि शाम के 6 बजे लाइव आओ भाई, नेट ना आवा, ठीक बा, ओकरे खातिर माफ़ी मांगत ही। फ़ोन में सॉफ्टवेयर डाले के रहन, यही वजह से सब खत्म। और फिलहाल उनकरे फ़ोने से वाईफाई लीन बाटी अमरजीत के, और वही से चलत है। हे ब्रो, निखिल के पास मैसेज किया, देख ला, रिप्लाई उप्लाई देहन ओहन कि नाहीं। भाई, टाइमिंग रुक गया बाटी क्या? 1 बज के 38 मिनट होइ गया। भाई, ट्रेन आइ गया, ठीक बा, देखा वही साइड। तो ट्रेन आ चुकी है, अब इसके बाद अपन लोग जाएंगे क्लास में, ठीक है ब्रो। और वहीं साइड है गेट, अमरजीत हुआँ जाते हैं। जिंदगी में पता नहीं क्या चल रहा है, खुलकर जीने के उम्र में ज़्यादा सोचने की बीमारी पाल रही हूँ। तो बीमारी उमारी मत पालत जा, ऐसे अच्छा आप सब गोरू बछरू पाल लेत जा और ओका खियावा पियावा, ठीक बा? बीमारी मत पालत जा, सुबेरे उठ के एक्सरसाइज वगैरह कर लेत जा, बीमारी ना आए। जौन कि आप सब करबा ना, पर कर लेत जाओ करा। ए ब्रो, लाइव अब बंद के चली। ए, देखा कई परसेंट भा। 87। तो ई लाइव वाला सेक्शन थोड़ी देर हे, आवा, आवा, चली। तो अपने से अब इधर से चलते ही वहीं साइड जहाँ मैच होते, ठीक बा? और हमार मूड चढ़ी गया बाटे। ब्रो, अब ठीक लागत हवे ना? मूड़े में रच के घाम लग जाए। कैले? और अपने से भाई ना बाटी हियाँ बागी में और यही साइड होत ही मैच दिखाई देते। यही साइड होत ही पूरा मैच। और देखा, यही साइड साइकिल वाइकिल निशान पड़ा बा, वहाँ बाटे ईटा और जेकर बनत है किल्ली, बोले तो स्टंप। और यही साइड रहा हमरे साथ ज्यादा से ना बाटे। हेलो ब्रो, कोई कुछ बोलेगा? हेलो ब्रो, कोई कुछ बोलेगा? हाँ, आप सबके हम एक हरियाणवी गाना के एक लाइन सुनाए जात है कि पूरा करने का फिर काम नहीं अड़ा है। मतलब अगर हम कौनो चीज के पूरा करे के अगर जिद एकदम बनाए ली तो ओका होइन होए के बा, ठीक बा। और ये है ढंढन नेवली वाला के गाना के लाइन, पूरा करने पे आया फिर काम नहीं अड़ा है, एक बोल पे छोरे की गेला गाम भी खड़ा है। मतलब हम अपने गाँव के उ लड़के ही जौन अगर एक बार कुछ बोल देस ना, फिर ओकरे खातिर पूरा गाँव एक हो जात है कि हाँ, अगर ई बोल दिन बा तो ई चीज होए, होए और होइन के रहे। तो यही सब माइंडसेट आप सब रखत जा। केहू भी तोहे से एक परेशान वगैरह करे ना, तो आप सब ओकर मजा ले ले ओकर कि अरे यार, तू हमें परेशान करत है या, इतना बड़ा हो गया, अबे भियान तक तो छोट के रहा तू। और आप सबके केहू भी तभी परेशान करत है जब आप सब ना ओका अहमियत देत है, तो अहमियत मत देत जाओ करा, ठीक बा? जे तोहें समझत है ओसे अपन बात वगैरह करा, मन करे तो, ना है तो अपन काम धाम करत जा, बिजी रहत जा सब जने, और कोनो काम ना रहे ने, घरे में झूठे काम करत जाओ करा, ठीक बा? घरे में झूठे काम। और ई जौन देखत है ना, मतलब एसी पहले हमरे गले में जानत है का रहन, जे भी हमें पुराना आदमी जानत होए, वैसे पहले हमरे गले में ही रहन। और जौन एमे ई धागा है ना, जौने दुकानदार से लेन रहे, ई नोएडा में लेन रहे, और वो आदमी हमें कहे, "तू एमन गदा, मतलब गदा पहिनबा या देखा गदा।" वो आदमी कहेस कि जा, हम तोहई एका फ्री में देत है, मतलब तू गदा पहिनबा यही वजह से। तो उस नोएडा वाले भैया ने मुझे दिया था, और पता नहीं मैं उनसे लाइफ में कभी मिल पाऊँगा कि नहीं, पर उनका बहुत बहुत धन्यवाद। तो पहले मैंने यही वाला, मतलब, गले में अपने पहना हुआ था। तो पापा इस बार घर पे आए थे दिवाली में, उन्होंने बोला कि इसे पहन लो। तो मतलब पापा मेरे अगर कुछ बोल देते हैं मुझे ना, तो मैं वो करता हूँ, फिर वो चाहे जैसा भी हो मेरे लिए। तो इसीलिए मैंने इसे पहना। और किसी दिन इमरजेंसी में किसी को पैसे की ज़रूरत पड़ी तो ये निकाल के दे दूँगा उससे, ठीक है? का करे, हमें से के कौनो दिक्कत तकलीफ ना बाटे। और हाँ, यही सब है हमार से के कॉलेज। और धीरे सब अपने से चलबे कॉलेज साइड। दुइ जने के यहाँ देखत है यार, एक ठी मैसेज कइ दे तो। और हाँ, जब हम बाइक वगैरह चलाई थी तो हमार टोपी, मतलब, जैसे अबे करबई, मतलब, ऐसे होइ जात है। ऐसने। जब हम बाइक से चलाई थी तो ऐसने होते, ठीक बा, ऐसने, सेम टू सेम। और जब बाइक धीम चलाई थी तो टोपी हमार ऐसे रहा थी और हम एकदम इत्मीनान से आई जाई थी। और सबने देखा था कि उधर लड़कियन पतने का होता है। और यूट्यूब इंडिया यार हमसे शाम के लाइव ना आए पाते, तो हम ऐसे के दोपहरे वाले ऑडियंस के दे दे, बोले तो ऑडियंस हमार यूट्यूब फैमिली। और हमार जितना भी यूट्यूब फैमिली वाले मेंबर हैं, ज़्यादातर जने शाम के फ्री होते हैं, पर दुइ दिन से ऐसे सीन होइ गए बाटे, जौने दिन से कहि दिन बाटे कि शाम के लाइव अबई, दिने में हमार नेट खत्म होइ जाते। और आज वाला जौन नेट खत्म बा ना, मतलब एक फ़ोन में सॉफ्टवेयर डाले रहे, मतलब सॉफ्टवेयर डाले वो अलग बात है, 5 मिनट खातिर मुश्किल से वाईफाई कनेक्ट करे यही फ़ोने से, तो ओमें यार सॉफ्टवेयर के अपग्रेड ले लाग, सॉफ्टवेयर हम डाले रहे तो वही अपग्रेड ले लाग और सब खत्म होइ गया। ठीक है, और आप सब यार कुछ हमसे पूछत जा, हम कितना बोलब। अमरजीत, आओ चला चली ब्रो, अमरजीत के पास चलते। वाह, देखा अमरजीत हुअन। तो भाई नीतू देवी जी का बहुत बहुत स्वागत है लाइव वाले सेक्शन में। हेलो नीतू जी, कैसे हो आप सब? और आप सबका दिन कैसा बीत रहा है आज? और आप सबके साइड धूप वगैरह खिली है कि नहीं? गुड। तो बतावे खातिर बहुत बहुत धन्यवाद। और हमरे पास यार मतलब इंटरनेट ना रहा, तो इसीलिए मैं शाम को लाइव में नहीं आ पाता। और अभी के टाइम पे जो लाइव आया हूँ उसमें भी अमरजीत ब्रो ने मतलब अपना बहुत ज़्यादा सारा योगदान दिया है, क्योंकि उन्हीं के फ़ोन से हमने वाईफाई लिया हुआ है। और कॉलेज में मतलब वाईफाई जामर है, तो हम लोग कॉलेज के पार्किंग मतलब ग्राउंड वाले एरिया में आए हैं, देख लीजिए आप लोग। तो यहाँ से अभी अपन लोग चलेंगे। हे, 100 परसेंट भा कि नाहीं? 100 परसेंट होइ गए होई। कौन? अगर आपने लगा लिया ऑटो। अगर तुम ऐसी गाड़ी चलाना चाहते हो। जिस खानदान के जवान लड़कों में एकता होती है ना लाला, ब्रो, कोई कुछ बोलेगा? उनके सामने 10-20 कुत्तों की भीड़ मायने नहीं रखती। जिस खानदान के जवान लड़कों में एकता होती है ना लाला, उनके सामने 10-20 कुत्तों की भीड़ मायने नहीं रखती। ब्रो, कोई कुछ बोलेगा? तो यही आखिरी वाला एप्लीकेशन इसमें डाउनलोड हो जाए, इसका नाम है रियलमी कम्युनिटी, ठीक है, यही वाला हो जाए बस। और नीतू जी, सपना दीदी, कोई कुछ बोलेगा? ब्रो, कोई कुछ बोलेगा? सॉरी यार, टोपी थोड़ा ऐसे होनी चाहिए, टोपी निकालेन दी। ए, बस ऐसे पहन ली। हे, अब आराम से चली। तो फाइनली ये वाला फ़ोन अपडेट होइ गया बाटे, सॉफ्टवेयर, हार्डवेयर, मदरबोर्ड, सब चीज़। और ये फ़ोन है हमरे पापा के, ठीक बा, हमरे पापा हमें देन रहेन और हम एका फिर से नया बनाए देन बाटी और ऐसी हम करबे ब्लॉगिंग, ठीक बा। काहे हमरे पुराने वाले फ़ोन में सॉफ्टवेयर मतलब उतना ना बाटे, स्टोरेज। और हाँ, हमरे मोबाइल रिपेयरिंगो काम आवत है, तो कोनो दिक्कत वाली बात ना बा ई सब हमरे खातिर। बस बोर्नियो चलावे आई जाए बस। नीतू देवी, आप ऐसे मैसेज का करत हो? आपके अवधी समझ में आवत नाहीं? एसी फोन से ब्लॉगिंग करब, यही वजह से हमारे इतना दिन से मतलब वीडियो ना आवत रहे, पर यही एक बार हो जाए, रच के देर और करा, यही ऐप इंस्टॉल हो जाए रियलमी वाला। तो ब्रो, ये फ़ोन है रियलमी C35 और एक हमरे पापा हमें दीन हैं, ठीक है। और अपने से देखा कितना गजब लोकेशन पे बाटी। और आप सब यार सुपर चैट, सुपर thanks वगैरह दे देत जाओ करा गाँव के लड़के के। नाम है ओरिस सुल्तानपुरी। और नीतू जी, आप सबकी लाइफ वगैरह कैसे चल रही है? सपना यादव, सपना दीदी, नीतू दीदी, आप सबकी लाइफ कैसी चल रही है? और आप लोग अपने छोटे भाई को सुपर thank वगैरह दे दिया करिए, ठीक है। और आप लोग जहाँ भी रहिए, स्वस्थ रहिए, खुश रहिए, सेहतमंद रहिए। बाकी किसी का मेरे लिए कोई क्वेश्चन? भाई, ये अभी बहुत ज़्यादा टाइम ले रहा है अभी के टाइम पे। भाई, कोई कुछ बोलेगा? और नीतू जी, सॉरी, हम शाम को लाइव नहीं आ पा रहे हैं, क्योंकि मतलब इसी फ़ोन को बनाने में। लाइफ तो अच्छा ही चल रहा है, लाइफ तो अच्छा ही चल रहा है जी। बताने के लिए बहुत बहुत धन्यवाद। और हाँ, हम आप लोगों से सॉरी बोलना चाहेंगे, क्योंकि हमने आप सबको बताया कि हम शाम को लाइव आया करेंगे, पर शाम तक मतलब इंटरनेट ख़त्म हो जा रहा था इस फ़ोन को बनाने के लिए, क्योंकि इसका जो सॉफ्टवेयर था ना, वही था 6.5 GB का, जो इसमें सॉफ्टवेयर मैंने डाला। और अभी अपडेट होने के लिए इसने अलग से, अच्छा, और इसमें जो अपडेट होने के लिए वो भी 4.32 GB का था, तो इसीलिए 2-3 दिनों से इंटरनेट वगैरह हमें नहीं मिल पा रहा है। तो अपन लोग कल से डेफिनेटली शाम को 6 बजे लाइव आएंगे। और जो भी हमें देख रहा है उसका बहुत बहुत धन्यवाद ब्रो। ए अमरजीत, अमरजीत, ये वाला जौन ऐप है अपने आप डाउनलोड हो जाए। अब मतलब अपने आप होत रहन ना, तब ठीक है। तो ये वाला ऐप है रियलमी कम्युनिटी के, ठीक है ब्रो। दिखात ना होए, अरे धूप पड़त होए। अब आप सबके दिखाता है कि नहीं, देखा रियलमी कम्युनिटी। भाई एक जने के देखा था, एक ठी मैसेज कही। तो फिलहाल हमें केउ नाहीं देखा था। और यूट्यूब इंडिया से रिक्वेस्ट आया यार, हमारे से वीडियो के पब्लिश वगैरह कइ देत जाओ अगर आप सब। हेलो ब्रो, जे भी देखा था एक मैसेज कइ द्या। अमरजीत, चला चली। ओए अमरजीत, चला चली ना, गेट बंद हो जाए। हाँ, नाही, नाही। चला पकड़ ले। ब्रो, जे भी देखा था, एक मैसेज कर दे, ठीक हो? यहीं रुका रहा, हिले मत, हल्दी हो जाए, चली। तो ब्रो अमरजीत, अब तो राज के देर आई से। ये है अमरजीत, हमारे दोस्त, और इनके साथ टिफिन करे और इन्हें के फोन से एक अपडेट कर थी। ब्रो, अब अपने से लाइव बंद कर दे, ठीक बा? और जितना भी जने मैं देखा था, सब जने के बहुत बहुत धन्यवाद।